भैया, सुबह से दौड़ावत हा। हाँ। कुछ खाओ पियो ला, भूख लाग गया। अरे यार, एको पैसा जेब मा ना, झार लैला यार, कौनो मुर्गा फंसते ना 10 दिन से। भूख लाग गया, सुबह से मिले तब तो जो ना दो पैसा आवे यार, कौनो ठिकाते सुबह से दौड़ावत हा राजू, भूख लाग गया है। अरे ठीक बात हो, सबर कर। ए भैया, जय जय राम। जय राम। हे यार, मुर्गा फंस गया। हाँ, मुर्गा फंसा बा। अब हम जौन तुम्हें जैसे कहबे, वैसे कह। चला देखते। तू यही रह, तू आगे जा। कल्लू भैया, नमस्ते। कल्लू भाई, कल्लू सेठ। भैया, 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 भैया। अरे, नमस्ते भैया, और का हाल चाल बा? हाल चाल ठीक बा हमार, तोहरे गड़बड़ बा। का हमार तो गड़बड़, का हमार आज ये देखा, बढ़िया घर बनवावत ही। घर बनवावता? तो? तू यहाँ घर बनवावता, 3 दिन तो पट जावा, एसडीएम के चक्कर काट बा, कोर्ट कचहरी तो स्टे लावत बा। हो, ये कैसे, हमें तो पता ही ना है। ना पता ना, जौन एसडीएम पेशकार हैं, हमार मित्र हैं, आज मिला रहे, कहें तो यहाँ कल्लू सेठ के बा। हम कहेन यार, बातें तो घर बनावत हैं, कहें बस वही मैटर हुए बा। हम कहें का बा? कहें उनके पटीदार उनके ऊपर स्टे लावत बा। हम कहेन यार, तो बहुत खास आदमी हमारा है। कहें छोड़ा, तुमसे का ले दे, तो खास रहा, बताए दे हम। तबे भैया कहीं सुबेरवा कहाँ से निकल जात हो गाड़ी लेके रोज सुबेरे 3 अच्छा, हाँ, तो वहीं जात है वो। हम सोचेन हो सकत कोनो काम आपन हो जात हुई है। हाँ, लेकिन हमें ना पता रहा कि अब भाई का कर तो भैया, तो बड़ी रुपया हम लगाए थे, देखा था खाली अब लगा का दिया, कल से बंद होई है, स्टे ऑर्डर आई है, बात होले परेशान। तो भैया, कोनो जुगाड़ लगाओ भैया, तब भैया कोनो जुगाड़ लगाओ भैया, कैसे होए, हमार बड़ा नुकसान हुई है भैया। अब देखा था, स्लैब लगे, दीवार ठाड़ हुई गई बा, और महनो रुपया हमार खर्चा हुई गया भैया। भैया, ये जान ला, तोहार बात यह है, काम आगे बात करी। अरे मोर फिलहाल मैं सब चक्कर में पड़ी ना भैया, ये धुरतई मक्कारी वाला काम आपन ना है ना, लेकिन मामला बहुत खास के बा। तोरे घर से हमारे घर से कितना घरौटन संबंध बा, नेवता हकारी सब बात बा, वही वजह से भले हम तोर के हाथ बढ़ा दी ना, ये सब बवाले में हम ना पड़ी। तो भैया, हाँ। हमरे बाबू से आपके बाबू पिताजी के बहुत अच्छा तो फिर तो ये सब वो तो जानते हैं यार, बताओ एक बार। तो कल्लू सेठ सुना। हाँ भैया। हम तोहार वजह से फोन लगावे जाते ही। नहीं, ठीक बा मोर भैया, फोन लगा दे, जौन होए हम देखब। हाँ, हेलो, राहुल भैया, नमस्ते। अरे, ठीक बा हमार सब यार, ये तो बहुत बड़ी समस्या आई है। नहीं, नहीं, हमार कौन है, नहीं, उनके कल्लू सेठ गया है। वह जो घर वाला स्टेवा भैया, कौनो हिसाब रुक ना सकते हैं। अच्छा, बहुत टाइट सरकार है। अच्छा, घूस पात न चले हैं, तो कैसे हुए? नाही राजू, क्यों ना बताई है वह। अच्छा, 50,000? 50,000 हो? नाही भैया, इतना तो दे न पाई। अब पूछ ली बगलिए हैं, लेकिन दे पाई हम जानते हैं। 50,000 का। अरे, बहुत बताओ तो भैया, इतने तो हम बर्बाद हुई जाब भैया, दे, कह दे। तो का देती, रहा देती? नहीं, कुछ करा व्यवस्था भैया, देख ले। नहीं दिया तो व्यवस्था के यार, गजब आदमी यार, काम तोहार हमसे का ले दे, हमें कुछ नहीं मिले के बा। चला देख ले भैया, जौन होई देबे। अच्छा भैया, अच्छा का रोक सकत है इसे हम, तुम 50,000 मान ला, अब हम फोन पे कराए दी, तो अच्छा, अच्छा, तोहरे डायरेक्ट न कराई, अपने पे कराई पहले, हैं? अच्छा, अपने पे करा लेता ही। अच्छा, लेकिन गारंटी बा तोहार? अच्छा, ठीक, ठीक। चाह ले, सुन ले, बतला ले तू। ठीक बा भैया, आपके ऊपर विश्वास है। ना कहा दी बतला, कोनो बात ना, हमें चोरी ना करे के बा। अच्छा भैया, ठीक है, तू स्टे रुकवावा और हम इनसे पैसा लेके तुम्हें पे करते हैं। हाँ, हाँ, नमस्ते भैया, संजय मिला, संजय। हाँ। भैया, आप हमरे को बहुत बड़ा उपकार करें भैया, जौन स्टे लाओ था हमरे पटीदार मकानों हमरे, ओका भैया देख लें। अरे देख ले हम, ये का हो गया? हाँ, देख ले अच्छा, भैया। पेमेंट कराओ ऊपर, फोन पे करा हमरे। और सांस ना लेके ऊपर। ना भैया, क्यों ना ले? एकदम बता। हाँ, ठीक है, सेठ जी सुना। ठीक है, ठीक। कतई ना सांस लेबे तब काम गड़बड़ होई है, वहीं से गड़बड़ होई है। ना, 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 हाँ, फोन पे करा। भैया, हम स्कैनर दी, कैसे भेजबे? हाँ, हम स्कैनर आप दे, हम भेजत ही भैया, रुका रहा। ले, स्कैनर ले। हाँ, ठीक बा। स्कैनर ले। एक मिनट, खोले दे। देखा, पहुँच गए भैया। हाँ, ओके है, ओके है भैया। ठीक है। हाँ। अब मिला संझा ले, टेंशन ले, घर काम पूरा चालू कराओ, कोनो दिक्कत ना है। अरे, हम रात दिन एक एक मिस्त्री लगा दे भैया। गुड बाय, गया। का भा भैया? का भा? 50,000 पटीदार से ना बोलते हैं ना, ओके फायदा हम आज उठाएं। आप पटीदार से पूछिए ना, अब हुआँ कुछ भा ना मैटर, हम तो ये तो बस दिमागी खेल खेलें। 50,000 देख ले, पेमेंट आए बा। लेकिन भाई, खियाओ पियाओ और कुछ ना है भाई। हाँ, हाँ। हाँ, दिमाग हमारा है, चला जो कहा तौन खियाई, तो कोई टेंशन लेबे न करा। ठीक, ठीक। भैया, हम ये वीडियो से ई संदेश दे चाहते ही कि जौन आदमी अपने पटीदार से, पड़ोसी से बात ना करते, तालमेल मिला के ना चलते, उनके इहे हाल है। धूर्त लोग जौन गाँव देश में कौनो रहत है काठो, तो वे आके उनसे चालबाजी से पैसा ऐंठ लेते हैं और बाद में वे बड़ा बेचारे कुछ बताए ना पाते, वो बड़ा धोखा खाते हैं। तो हम चाहित ही कि एक टाइम वीडियो बनाए भैया संदेश ताईं, और कोनो मैटर ना है। भाई लोगों, हम लोग इतनी मेहनत कर रहे हैं आप लोगों के लिए, अच्छी अच्छी वीडियो बना के डाल रहे हैं, उसको लाइक और शेयर कर दिया करें, बस यही हमारा मकसद है। और सब्सक्राइब कर दें भैया। सब्सक्राइब भी कर तो हम लोगों का मनोबल बढ़ेगा तब। जी, धन्यवाद।